का देखत रे, का नेपार नेपार तू भर्जी के, हैं? इनका बेलत है, वही देखी थे हो। देखत का, मैं नजर वजर तो नाहीं लगाए देवइया है तुम। ई का हो बेलत हो? तुमका नाहीं देखात है, समोसा है बेलित है। तो का इमा गोझिया भरी हो? गोझिया नहीं, समोसा भरा जी, पनीर, आलू, ये सब भरा जी। हाँ? पनीर, आलू भरा जी। और मटरवा नहीं डारत हो? मटरवा इसे तो कहूँ हरियर आवत है, सब लाल लाल मटर आवत है। इसे तो मटर हरियर ना आवत है। अबे का नजर लगा दे, अब तो सबेरे से वैसे दुकानदारी ना है। अरे देखे दे हो। वो ना है बैठन। देखे देउ तनी का बेलो, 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 तनी देखे दे हो। दूर से देखा करो, नेरे का हम चुए जात हो। हैं? देखे दे हो। हम बेलनवा मार दिए का यार, गुस्सा ना लगो, एक तो वैसे दिमाग खराब है सबेरे से। अरे वैसे। हाँ। लेक हो तो हम बताओ, जै ठो लेक होए, तो जल्दी से काम कर दी। हैं? और उलरो ना, नहीं तो हम मार देबे, बताई थे, हलना बेलना मार देबे। तो दूर रहो, भर दी तनिक, जल्दी जल्दी काम। पनीर भरबे, पनीर, पनीर। अरे लाओ यार, हाली से तुम तो यार। खाली पनीर में दे भैया कि लसुन में दे? को है मार पाछे ई का होय हो? खान बैठ है यार। तनी मौका ना बनावे देता यार, दिमाग खराब कर दो। ऊपर वाले ने तो यार, नहीं दे तो समोसा है और का है यार? देखी तो का ये इतनी देर से हम लोग बैठे, ये देखी। अरे दादा, ओकर देखी तो कैसे बनत है वो? समोसा ना दे पावा तो जो समोसा अरे बस देखे दो, मैं देखियो कैसे बनत है? इतने बड़े होइगा, बिन देखे ना। अरे तो तुम लोग यार झगड़े करियो का हमसे यार? इतने बड़े होइगा, बिन समोसा ना, बेलना उठा के बेलने में मारे लागो, दिमाग सही हो जाए। अरे हम देखी तो है कि रवा भरत है इमा हो। कुछ करे के चुप्पे बैठो, हम तुमका इतने बड़े तुम्हारे हम देखते हैं ना जाकर। तुम यार दादा देखे ना हो का हमका? मार चल। देखे ना दे हो का इमा? अरे, अगर जो सौदा ले, ले लो। हाँ, तो कब से मांगे थे, देते ही नहीं है वो। बनाओ तो बताए दे। देते ही नहीं है हो हमका। तुम बैठो तो। हाँ? कई ठो ले हो? दो ले हो, एक ले हो, है अभी बना धरा है। बना है? या भगोना में बंद करे है। इका न लेब, हम ताजा लेबे। हमें ताजा है, तुमका हम इका न लेबे, परसों की है। बे, परसों समोसा खाई हो, तुम जिंदा रही हो। वह तो तुम्हारी यही हरामीपना भाई, कहूँ हियाँ लूल हो तो, कहूँ हुआँ हाथ फोरत हो। तो का होइगा है? दूसरे के जौन है बदनामी न बुराई सोचत हो तुम। ये समोसा देखो, पर्दा में बंद है, बढ़िया पेपर से बंद है। लाओ, भगोना में धरे लाओ, खवाई दे, एक ठो देखी। हवा बयार न लागे। खवाई दिखाओ, कस है देखी। समोसा का समोसा खाइयो तो याद करिहो यार। हाँ, खवाई दिखाओ पहले। अरे, झउआ में बंद कइके बेची था यार। हाँ, तो खवाई दिखाओ तब। ले खाओ पहले, तुम टेढ़वा समोसा खाओ। इनका काला जाम खवाए दो, काला जाम। नहीं, टेढ़वा समोसा दिया है। टेढ़वा, नहीं, सुनो, टेढ़वा समोसा कहीं मजा लेके देखे तब बतावे। लेओ, और का लेओ? ठाड़ मिर्चा लेओ, ये खाओ, बैठ जाए दे ही थी। इमा उ नाहीं दियो अचरवा। अचार आज ओराई गवा है यार। बैठ जाओ तनी, बैठ जाओ हर नीक से यार, बैठ के देखो का जत्ता देखे खोए। का यार? बैठ जाओ, बैठ के देखो। तो देखत का मोरी है, कहाँ देखत हो यार वहाँ? हाँ। का हो, हो? बैठ जाइए, बैठ जाइए। बैठ जाइए। नाही तो मूड़े पे चढ़े ठाड़ रहो। का दादा? कहाँ रहा सर? वही का वरई वाला है ना, उसी जो पर रहा था चकिया जंगल। जंगल वंगल से तो नहीं आया? भरहा रही थे। पहाड़ियों में नहीं लगा था यो। दादा, इमा का भरत है इमा? ओमा का ना देखो, पैसा वैसा है कि वैसे समोसा खात हो? होटल वाले देहो का, वैसे ओका होटल बैठे जात है यार। चेक करे खातिर दिहिन है भैया। चेक नहीं। जो बनत है, हम कहेन ना कहेन, अरे दादा सुनो तो, हम कहन गरम बनाओ तले, तो कहेन तले एक चेक करके देख लियो। अफ्रीका से एक ठो कंगारू भाग गया, वही तो ना होई भाई। वही में क्या है, एक प्रजाति यहाँ छूट तो गवा रहा है। लागत तो हमहू गई हैं। आओ दुकानदार। हाँ। ये का हो दियो यार, पत्थर है कि का दियो ये? कबो खाए हो का? ये फुटते ही नहीं है यार। और का वो हलवा थोड़े है। खाए हो कहूँ बाप दादा के राज में यहाँ? हाँ। ये फुटते ही नहीं है हो। यार आदमी अधिक स्वाद का जाने। अरे बताओ। पहली बार वो देखी सो खात है तो का जाने वो। समोसा इमे नाहीं देखा जात है, तूरा जात है। इका ऐसे तूरा खोद के दे। मुँह में खोस दी का, तब खा भाई, बताई का? इमे दे का निकरा है हो? आलू पनीर निकरा है हो। यद दे में कुछ बैठे लाल लाल। हमें आलू पनीर। यद दे। अबे वो मिर्चा हो, मिर्चा तड़का वाला। यो है भकुआ। हमार मन का दे कि यार ये पूरे भकुआ है। हाँ। लाइन का बनाई ली चुके। हाँ। हाँ। बे! हाँ। ई का जान दो कौन मेर खावा जात है? हैं? बताई? बता दे तू। देखो, इका ऐसे उठाओ, ई मेर। ठीक? इका ई मेर उठाओ और ई मेर तूरो। हाँ। और ओके बाद में फिर इमेर तूरो। हैं? और फिर इमेर खाइ जाओ। अच्छा। फिर इमेर उठाओ। इमेर उठाओ। और फिर इमेर खाइ जाओ। और इका? इका तुम खाए जाओ। इमेर उठाओ। इमेर उठाओ। फिर इमेर खाइ जाओ। इमेर खाओ जाओ। ए दुकानदार। हाँ। यद्द हो, खतम होइगा। खतम होइगा? हाँ। तो अत्ती हाली ओरवाई दी। यद्द खतम होइगा। हमका का करे के, दुइ चार 10 लेव, हमका का रुपया से मतलब है। ऐसा है? हाँ। ये गरम निकारे हो? गरम ही निकरा रहा है। दादा खाए के देखाइन हमका, बताइन कि इमेर खावा जात है। तो का तुम सब लुटाए दो, हमसे का मतलब है? ना तो तो इनका ये देख पर, इनका ना देख। हमका कहाँ देख परी हो? बताए ना कि इमेर खावा जाता है, खरीदे तुम रहो। हम ना खाए हैं, ना हम ना खाए हैं, देखो भैया। होटल वाले हम ना खाए हैं, कुछ पैसा वैसा ना है हमरे थी। चुप्पे रहो। हाँ। तुम चाहे 20 लेव, चाहे तुम खाओ, चाहे कोई खवाओ, हम तुमका दिहा, तुमसे जिम्मेदार। नहीं तो वो खाए के बताइन है। तो वो तुम जानो, तुम्हार काम जाने, हम नहीं तो खाए के बताइन है, आप जो तब होई। तुम सबका खवाई। नहीं तो ये ना भैया, हम ना जानी थे। कोई ना कहा जंगल में बैठ रहो, कबो समोसा ना खाए हो आज तक तुम। हाँ दादा, इका कैसे खाई हो? पूछा तो समोसा खाए तो खाए लेबे करी। जा यार, खाए के बताए दिहिन है। अब हम भैया ऐसा करी, चुप्पे से निकर, पैसा वैसा है नहीं। कहाँ चले हो, कहाँ चले हो? तनी मूत यही। मूते ना जाओ, पैसवा दे दो तो, चाहे मूते जाओ, चाहे हगे जाओ। अरे तो मूत यही तब आई दी दादा। ना, यू मूते वाला काम नहीं ठीक है, हम खुदे नहीं मूते जाई थे, तुम नहीं। मूते जाई दी। इधर मूत यही हम। नहीं। तब आई पैसा दे दी। पैसा दे के तब जाओ। कहाँ ने पान निकले जा? पैसा दे के जाओ, पैसा। ना, कहूँ तो मूते जाई। नहीं, पैसा दे के जाओ, फिर जाओ तुम आराम से टहरो घूमो। अरे तो पेशाब तो करे पेशाब का पेशाब करियो, बाद में बांध लो पन्नी सन्नी। वही मूता करो। पेशाब करके जाए तो हाँ। बाद में करें। बाद में हियाँ पहले हिसाब करो, फिर पेशाब करो या पन्नी बांध लो। पैसवा नाई है। ना है कस के नहीं, यहाँ आओ। ये सब का है, खाए निकल ले धीरे से, पैसे ही नहीं है। यहाँ हम बैठ के बार बनइबे तुम्हार। झट दे निकारो, रुपया निकारो, फिर जाओ। तो नाई है तो मोबाइल सोबाइल धई दो, पैसा लाओ तब ले जाओ। निकारो। बुके है दादा के। दादा ने दे दी यार, दादा के। मोबाइल निकारो ये तुम। मोबाइल दादा के। रुको देखी। दादा के हो? देखी तो मोबाइल ये दादा कौन है? देखी तो। हम हल्ला कही देबे। हल्ला बाद में करियो। चोरी करे पहले निकारो। हाँ, चोरी न जानो। हाँ। अत्ता मनई ठाड़ है, चोरी हुए। हम ना तो रुपया निकारो, रुपया निकारो, नहीं तो पैसे, रुपया, रुपया रुपया निकारो, नहीं तो हम बेलने पड़ जी, जान लियो। रख के हाँ। मोबाइल लेके 20,000 वाला चला तो जेब में पैसा नहीं है। चुपचाप है। वो स्विच चुपचाप हो चाहे स्विच ऑफ चुपचाप है का हाँ, तो लाओ देखावे देखी। खत्ती खाली। नहीं तो बेलना देख लियो। खाली देखावे। एक लंके टूट गया रहा है तो जो उन्हें चार समोसा का पैसा दी, सही एक ही हिस्सा है। ऐसा है। हाँ, देखो भैया, खा के देहो आज तुम खाए एक देखावे खत्ती दिहे रहो, दिखाई दिहे हो तो भैया तो हम यूं कह रहे हैं, तले एक खाओ, तले दोसर अबे बाद में देबे फिर। और देखावे का सबका ऐसे देखाइबे करी, बस सब लुटाई दी हम। दादा का देखावे खत्ती दिहे रहो। देखावे नहीं, खाए देख रहा है। खाए के दिहा रहा है। हम करा तले लो एक खाओ मने। हथवा तो छोड़ो। हथवा का, हथवा छोड़ी बा, तुम धीरे से यहाँ निकल जाओ, हम यार, हमका काम बहुत देर भाग ना पाई बा, एद्दे सब, एद्दे लेंगड़ा घूंगड़ा है नहीं। ऐसे यही कर्मवा तुम्हार सब कहूँ हियाँ टूटत है, हुआँ फूटत है, कोड़ फूटे लाग है जैसे। ये बताओ, तुम्हार हम कभू मारे हैं? मारे वारे वाली बात नहीं है। अरे पैसवा। सीधी बात, पैसा निकालो, टाइम नहीं है इतना हमका बकावे के। हम देखो चेक करे के दिहे रहो, दो भैया खाए के देखिन है। तो तुम कोई के ले जाओ, उनसे पैसा लेओ नहीं मतलब है। पैसा पूछो पहले उनसे, पूछो को खाइस है। वो चाहे जी का तुम खवा ना तो उनसे पूछ लो को खाइस है। अरे उनसे का अरे शुक्रिया मनाओ। अच्छा तुम खाए के दिखाए हो ना दिखाए बताओ। शुक्रिया मनाओ कि खाए के सिखावा है, तुम पैसा नहीं लिया। अरे तो तुम खाए तो सिखाई, पैसा कर नहीं है। हमसे का अरे तो हमका तो जाए दो। रहे तो ये खाए फिरे में यहाँ पैसा निकालो। ना तो वो खाए के दिखाई ना हो। अच्छा बहसबाजी दुनिया के हमका ना पसंद है, समझ में आवा? निकालो, नहीं तो बेलना देख लो। ऐसा है भैया, हम एक लंग यहाँ आज मुंडा हुई जी साहब। पैसा वैसा है ना? तो मोबाइल निकालो या कुछ निकालो। हम मोबाइल न देबे, वो मारी दादा हमार। बाद में ले जाओ भाई, थोड़ा दादा मारी। नहीं, नहीं तो जब पैसा दे जाओ, हम जाई तो हुआ। उका नहीं, देर ना पैसा डलवावे जाते हो। टाइम ना है, हमका ज्यादा बात ना करो हमसे। पैसा उनसे ले हो तो। नहीं। हाँ, हम पैसा उनसे ले, खाई नहीं। पागल हो का? वो खाई ना पैसा। हमें उका खवाओ चाहे उका खवाओ, ना, वो खाई ना, हम ना खान समोसा। उससे ना मतलब होता दुकान और समोसा है बना रहा हो कि पत्थर है? बेवकूफ नहीं का, उनके दांत टूट गए। खाए हो भाई यार, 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 ठाड़ो, यार, ठाड़ो, बताइए। सुनो, दुकान के रूल होत है, जिके हाथ में सामान गवा, वो हकदार होइगा, पैसा दी ऊ। तो खाए के वही देखे में है हो। हमें तो वो खाए के देखे सा, तो तुम का करत रहो? अरे सर, हमका बताई सुई खाए के यहाँ, तुम ना खाए पाए। तो घोराए लेबे हम दादा के यहाँ। दादा घोराए ले चाहे इका खाए का हम सिखावा है। तुम हमका खाओ यार। तुइसे पैसा नाहीं लिए सिखावे। तुम खाओ, हम ना खाए लो। सिखाई पैसा लिए तुइसे? आ जाओ। सिखाई पैसा लिए? शुक्रिया मनाओ कि सिखावा है तो पैसा नाहीं लिए। यहाँ तो बात सही कहा था, तुका सिखाई दी। अरे तब तो दिमाग में बौरान है। यही कहना है हो। तो वो खाए या कोई खाए, पैसा दे, ना बंद करो। हम रोए लगब, हाँ। रोए, रोए क्या है, हियाँ रोवे के स्कीम बहुत है। पकड़ो तो जात हैं। उससे नहीं मतलब है, उससे हमसे का जरूरत है यार। आओ माल तुम, हम दिया तोहका, अब ऊ का खवाओ, चाहे ऊ का खवाओ, चाहे जी का खवाओ। निकालो, निकालो, झम दे निकालो। पैसा नहीं है। ऐसा है, हमका टाइम नहीं है। नाही तो मोबाइलिया दइ दियो। अब्बे पैसा दइ जाओ तो ला मोबाइल दइ दियो हमका, और अब्बे पैसा दइ जाओ, मोबाइल लइ जाओ अपन। तुमरे मेर आए जाए बा, हम सबका जौन है, लइ जी नांदा तेरे दाब दियो है। अब तुम जाए सकत हो, तुम्हार मन हो तो जाओ, पैसा दइ जाओ, अपन मोबाइल लइ जाओ। ठीक है? अरे तमाकू खवाई दो। तमाकू नहीं है। तुमरे न ऐसे दुकानदार हुई है तो दुकनिया जाई बैठ, ऐसे कहीं खवावा करियो, चिखावा करियो तो ऐसे बंद अरे तो हम इनका भी यही खवावे चाहे लुटावे, हमसे का मतलब है? तुम्हारा काम जाने। धइ लिया है मोबाइल, अब पैसा लइहे तो मोबाइल पइहे, तमाकू खाए लो, जाओ पैसा लेके आओ। चलो जाओ अब तुम, पैसा लायो, मोबाइल ले जायो, और नहीं तो आयो दुइ रोज बर्तन धोयो, ठीक है? तमखुइया तो खाई ली। हाँ खाओ, जाओ यहाँ से निकलो, टाइम ना नहीं, हम अब्बे दादा के लिए ही थे। दादा के लायो, दीदी के लायो, पैसा लेके आयो, नहीं तो दुइ रोज बर्तन धोइबे। हमका भौजी मरिहैं। चाहे जो कोई मार, जी मारे, चाहे भौजा मारे। भौजी मरिहैं हमका। हाँ, हाँ, तो जाओ तुम भौजिन के मार खाओ। दिन पैसा जाई थे। जाओ, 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 यहाँ से हटो। दोसर काम करेंगे। तुमने इसे बहुत आवा।